मम्मी हो। का? का भ, का तू जहीं बैठी रहत हू, ई कुछ न कुछ सोचत विचारत रहत हू, कुछ दिमाग में चलत आहे? हाँ मोनू, चलत है। का भ, काहे भीतरे सोचत हऊ? मोनू, कि पहिले के बड़ा भारी खानदान सब रहत रहा। हाँ। और लइके चलत रहा, सास, ससुर, परिवार लइके। हाँ, हाँ। अपन झेलत रहा, करत रहा कुल। हाँ। और अब के अइसन जुगे आइ गे बाटे मोनू, हाँ, कि भाई भाई हन एक कोखी के, हाँ, उनसे कौनो नहीं रिश्ता रह जाता है। हाँ। हाँ, अइसन जुग आइ गे बा। हाँ, ई चीज त हम सुनी था कि मतलब पहिले का बहुत बड़ा खानदान रहत रहा, मनई एक दूसरे बदे जान दे बदे तैयार रहत रहा, इज्जत, सम्मान, मान, व्यवहार सब चीज देत रहा। केहू पहुँच जाए, हाँ, त मनई दौड़ के, हहर के दौड़त रहा कि मनई आई बा है। हाँ। कइयो पुश्त मनई ढोवत रहा कि ए हमरे खानदान का हैन, ए हमरे मतलब आजा दादा परदादा का हैन। हाँ। लेकिन आज के डेट में उ चीज बहुत ही इम्पॉसिबल होइ गया बा। मतलब केहू केहू बा कि उ चीज लइके चलत आहे, लेकिन सब लइके उ चीज नाहीं चलता। लेकिन जानत हू एकर कारण का होइ गया बा? हाँ। एकर कारण ई होइ गया बा, पहिले के मनई न निरछल रहत रहेन, मनईन से प्यार करत रहेन, पैसा के इस्तेमाल करत रहेन। अब का मनईन के अंदर न 400 VC आई चुका बा है। सही बात है। हाँ, पैसा से प्यार करे लगा है, मनईन के इस्तेमाल करे लगा है। सही बात है। हाँ, तो जौने जगह मनईन के इस्तेमाल होए लगे, उहाँ जगह प्यार या मान सम्मान होइ सकत है?